एक एक नलका लाग गवा ससुर। हे भगवान, यस पटीदार केहू के न देहो, मारी सामान मूड़ काट ली, सात दिन का छोड़ब न, चलत ही, बतावत ही। हे पटीदार, हे! का बा रे? का हो? का बा? ये ऐसे हमरे बेटवा के 25 साल तक ओके हरदी नहीं लागत रही। हाँ। बहुत हम जुगाड़ लगाए के कहूँ ओके बियाह करावा। तो हम का करी? का करी? हमारी पतोहिया के कोखिया पियल देहो। अब ओके कोखिया नहीं खुलती है। कौन आया कहत रहा? कौन आया नहीं कहत रहा? हम जात है, हम पुछाई तोहार बताइत है। और तुम्हारा एकदम बर्बाद कर दिया। और तू ना करे हो? का केहन बताओ? अरे हमार तीन तीन ठो भैंस मर के कह दे हो। हमार गेदहरा बम्बई में कमात रहे, नीक सूख आए के घरे बैठा है ससुर। तो हम का करी भैया? तू ही करे हो। पहले तू उल्टा सब क्या हो? अरे हम जानता ही सब, तू जौन करता हो। जाओ, जाओ, हम ऐसे कह दिया। तू हो जानबो कि कौनो पटीदारे से पाला परा है। तो का करबो? वो छिन्न कह दिया, धरतिया पर न रह दिया तू है। करबो का? हाथ ना पटको ससुर बहुत। हाँ, उड़ा दिया वैसे, जात ही। का कर लिए? अरे, जाओ, जौन करे खोए कह ले हो, जाओ। हाँ, हाँ, ठीक है, तो समय बताए। जा, समय बताए, जौन देखब। ठीक है, तू देखियो। अरे, इनका हम चीफा दिए, काहे, कौने चक्कर में है? हमारे लगी एक से एक जुगाड़ है। इनके ससुरऊ के बताई थे, जौन ये झूठे करता है, अब हम फुरे कह के हम दिखाउब इनका ससुरऊ का। मारे हैं नरक कह दे बा, सारी पटीदार है, का है करी से कैसे। का हो प्रेम भैया? अरे जय राम भैया, जय राम। और? कैसे आए? अरे यार, वह पटीदार उबाए दे बा यार, ओकर कुछ कहबो ना है बहन, वो कहत बा, आरोप लगावत बा कि हमारे पतोहिया के मार डाल। ये जो कहत बा ना, हमरे लगे गिने बाबा हैं। चलो, लेके चली, फुरक पिला दियो, सही हो जाए। ये बात एकदम तू सही कहो भैया, कहा। जैसे जो केहू झूठा झूठा कहत बा, तो फुरक चलो, तोहाँ लेके चली एक जने बाबा के लगे और मिला दी। अच्छा, हे भैया। दुरुस्त हो जाई है, जैसे जौन जौन कहत है ना, जौन जौन कहबो तौन तौन कर दई है। आ, कतिक लिए थे बाबा? भाई, धना तो लई है। हाँ, धना लागे, लेकिन जवन चाहबो तौन हो जाए, हमेशा का हो जाए ठंडा। हे मोर भैया, ले चलो भाई तू। 2 बीघा बिक जाए, लेकिन हमारा का मतलब पड़ोसी से कमजोर नहीं बैठे के। एकदम इनका आपके उल्टाइन दिया हम भैया। हाँ, आओ चलो, तो लेके चलता ही। चलो। आओ। चलो देखी तो। आओ, बहुत पहुँचा बाबा है। हाँ। हाँ, उनके लगे जौन है, एक से एक मनई आवत है। केहू बताई से चौरिया पर गौना वाले बैठा है। हाँ, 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 गौना वाली चौरिया पर। हाँ भैया, आओ, आओ, लेके चली। गोड़ वोड़ धइ लियो बाबा। जय हो बाबा की। जय हो बाबा की। जय हो बाबा की। बैठ जाओ। ध्यान लगाए हैं का भैया? हाँ, बाबा मौन रहा थे। अच्छा, अच्छा। और जौन है कि, तो बाबा का भैया जौन है कि कह दियो कि लेके आवा है भूपेंद्र चेला का, और अपन मौन जौन है कि तूरे, और इनका